भाई, तू लावा, हम यहीं खड़ा। सब नहीं है। जाए ना। टाइम मत लागी, आवा ना। जाए, हम सब नहाई थे। बाहर आ गया, आ गया। भैया हो, सुना, आज जौन है हमरे अंकित के है बर्थडे, और या अंकित भाई खड़ा है, या देखा, या अंकित भाई खड़ा है, अंकित के है आज बर्थडे, और अंकित कहत है केक, अंकित से कहत है केक ओक मंगावा। अब केक ओक मंगावे के तैयारी करता है, अगर केक ओक ना आए तो आज इनका हम चड्ढी बनियान पहना के आज वीडियो बनी। तो मंगावत है अंकित केक ओक? हाँ भाई, आवत है यार। या देखा, आकाश का देखा, सोवत है। इंतजार करता है केक के, अफसोस में लेट गए हैं लंबा लंबा। बड़ी बेसब्री से। बड़ी बेसब्री से कहत है, जब तक केक आई तब तक हम उठब ना। देखा था कौन हिसाब से लेट आ। चड्ढी उड्ढी दिखाती है, मूंद ला चड्ढी उड्ढी। सही में बनावा था हम मजाक। हाँ। ये सब मजाक सोचे थे। अब आ रहे भैया वीडियो बनावे, कॉमेडी शूटिंग करे। अब हियाँ बगिया में पहुँचे तो कहे बर्थडे है, तो हम कहे बस केक ओक मंगावा, पहले केक ओक काटा जाए, ओके बाद फिर वीडियो बनी। आया देखा पवन भाई जौन बैठा है कोने में। या। भैया हो, आज अंकित भाई के बर्थडे है, केक, समोसा, ठंडा, उन्हीं की तरफ से आज पार्टी है, उनके जन्मदिन की बधाई। अंकित भाई को ढेरों सारी शुभकामनाएं। सब केहू है आज अंकित भाई के बर्थडे में, ये केक और समोसा ठंडा के पार्टी है, एंजॉय करे चलते ही। यही छोटुआ के भाई देवाई दिया। ये छोटुआ का? हाँ, हाँ, इहो भाई कंपनी में रहत है, टीम में छोटुआ रही। अच्छा। केक खाला ना हो? हाँ। कैसे खाबे? ऐसे। हाँ। सब केहू, अरे यार मनीष भाई आए हैं, देखा पूना से आए हैं। मनीष दिखाएगा? हाँ, हाँ, अरे यार दिखाओ भाई, महाराष्ट्र में रहा भैया। हमारे मनीष भाई हो। मराठी चल दे मनीष भाई तो। हाँ, बोल ले दगा। और का? ये बोल दे। ते बोल के दिखावा यार, मराठी बोला। आकाश, तू से बोल दे, ऐसे बोल जाए ना? इनके बर्थडे है, तो बर्थडे का वो शुभकामना मराठी में द्या। हाँ? तू देखा। कुठे झाले? ओके। हाँ यार, बोले तो हो कैसे बोल? लाइव देखा था का बे? ए, बोला यार। मनीष, बोल दे मराठी में कुछ। यहाँ ना लाइव पर देख। अरे, जौन आवत होई बोल दे। नहीं आवत है। हाँ? हाँ? एक जने। बस। सब तो वो तांडी पारी लगा था। कहाँ गए नो? काशीनाथ, आवत है? ई काशीनाथ के हैं नो? अरे काशीनाथ तो नहीं कहा थी। बसंते। बसंते बहुत बड़ा चहोर है, यह कौन से केक कोक बचाए के रखे, नहीं गुरजरी चाहे यहीं पूरा सब केहू टहरबे कर रही है। सही कहा था। वह देखा, पिलई बैठी बा, केक एक लखत बाटे, कब आवे, कब खाए के पावे। पिलइयो बैठी जाएगा। हाँ, ओका देखबे नहीं भैया। हाँ यार, वाह। कढ़ाई आवत है। आजे गए कमाए, आजे जितना तगड़ा तगड़ा स्टोरी लगा दिया था। हम लोग, हमारे गांव के बगल में जो बगिया है अंकित यादव की, उसी बगिया में सभी लोग दोपहर में आकर के शीतल हवा का आनंद लेते हैं और यहाँ पर कॉमेडी शूट होती है आज। और अंकित भाई का यहीं पर केक कटेगा, उनका बर्थडे मनाया जाएगा। हम लोग इकट्ठा हो रहे हैं इसीलिए उनके जन्मदिन के उपलक्ष्य में। ले, ले जाते हैं, अंकित दिखाई देता है, केक मंगावत है, समोसा वमोसा का ऑर्डर करता है। पीछे कैमरा चालू कीजिए। 300 हो जाए ना कौन? हाँ, 30, 30। हमें लेकिन बड़ी बड़ी बताओ ना। हाँ, 30 कह दे। हमारे वीडियो बनता है, बड़ी यहाँ पर अंकित भाई ने समोसा मंगा रहे हैं, ठंडा। हमें बड़ी बड़ी बताओ यार। 50 समोसा आएगा, 5 लीटर ठंडा आएगा। 50 लीटर, 50 थी। यहाँ पर 50 समोसा, 4 लीटर ठंडा। और हमारे अंकित भाई मंगा रहे हैं। हाँ। दो केक आएगा। यहाँ पर सब लोग बैठे हैं। 5 किलो लड्डू। अपना ही रोड है भाई, इसी से आने का सभी को। कहो, 50 समोसा मंगावत हैं, कैसे खाबे? अरे यार, जैसे ही ओलर बैठ के, पहुड़ के, फलथी मार के, उलट पुलट के जैसे खवाई वैसे खा। हाँ? फरी मार मार खावे, लोट लोट खावे। तबो ना खा रहा था। लइयो लोट दिया, उसकी आती है कि। तबो ने कहा तो भाई बोला ये। इधर फोन आ गया। जाता ही घरे है ये। नहीं यार, छोटुआ के बर्थडे स्पेशल, सबसे पहले ही केक खवाओ जाई।